अरे हम कहत ही रहइ द, रहइ द, काहे ई सब करत है? नहीं, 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 आज एका सारे हम भुरकुन कइ तोड़ डाउब हम। अरे का तोहर दिमाग खराब बाटे है? काहे बिना फोरत पूछत है यहाँ? नहीं, आज के बाद ससुर यही ते घरे में रही है तो हम रहब। हाँ। अरे बनवारी भैया, अरे हमका काहे मारत है? हाँ? अरे हट जा बे सुखवा, तोका नहीं मारत है, ई एका। अरे रहइ द, रहइ द, पगलाइ गवा है नहीं। ए सुखे भैया, रोका इनका। अरे का भा, का करत है? अरे थामा, थामा, अरे बनवारी भैया गुस्सा ठोंक दे। कहाँ? ए भुईं में और का। अरे सारे तोरे ऊपर थूकब। अरे बतिया काहे है, काहे बरे बर्तन फोरत कूचत है? अच्छी बात नहीं होत है। हाँ, नवरातम चलत बा। अरे काहे ना फोरी, एकर सारे कारनामा ही ऐसे बाटे। कौन कारनामा है? अरे भैया, ई ससुर वैसे रखा रही कोने में, चूल्हा पर रखा रही, पूरा दिन महीना भर अगर हम लगे बैठा रहब तो कुछ ना बोली। जैसे हमार मेहरारू जाई, सारा सीटी मारत है। अरे यार बनवारी भैया, एकदम लंठ है, गंवार है का? सीटी मारे के मतलब है, उ बतावत है कि दाल तोहार पकी गई बा, चुरी गई बा। अरे यार, ई ससुर दाल नाही बतावत कि दाल पक गई बा, खाली सीटी मारत है। ई बतावे चाहत है कि हम तोहरे मेहरारू फंसावत हई। हाँ। अरे यार, ई भौजी के सीटी मारत का? हाँ बे सुखवा, कितनी बार तोका बताई दिया, हाँ? हिंदी में बोलत है कि साला हमरे मेहरारू देख के सीटी मारत है का, हम आज फोड़ देब, निपोर देब, तोड़ डाउब, फोड़ डाउब। ए यार, काहे नादानी वाला बात करत है? अरे, ई दाल चुर जात है तब बतावत है। ऐसे नहीं हो सकत, समझे? हाँ, हमरे रहते हुए सीटी ना मार सके, समझे? ए, ए, सुन, सुन, एका रख सारे का, आज हम फोरिन डाई। हाँ, अरे जब दाल चुर जात है तो हमका बतावई, हाँ, हम वहीं रहते तो काहे बरे सीटी नहीं मारत? अरे यार, तू खड़ा रहबे ना तो तोहू के सीटी मारी। अरे कहत ही रहइ द, जौन बचा बाटे, बचा बाटे है ना, नहीं तो रोजी ना होई। एक बार अगर टूट जाई तो जौन रही तो सब तोड़ाइन फोड़े के लगा रहा था तोहका। एकर सीटिया का बे बनवारी भैया? अरे गैसवा पर हम तब सारे के मारे सीटिया उछर के पता नहीं लापता होइ गए। वो तो पहिले न, और उनका मिला हो तो कहत है ना, हम बुकनी बनाए के खेते में छीट दे, वही मेन कारण है। बनवारी भैया, तोहरे जैसा लंठ मनई तो कहूँ नहीं देखे। अब तोहका ना हम उपासे सोआउबे, समझ में आई? अरे तब कुकरवा के तोरे है, ऐसा ना हो कि वहीं तहूँ के तोड़ दे। महा पागल है यहाँ तू, एकदम ही पागल है। का बे सुखवा, तई का सबेरे सबेरे भीख मांगे निकला है, हाँ? लेके कटोरा ले जाए, भगोला का ले आवे। अरे बनवारी भैया, जनते ही हा यार कि हमार बियाह हुआ नहीं भवा, खिचड़ी डाए रहे, हम सोचा चली बनवारी भैया के यहाँ सब्जी मांग ले, तो खाई ले तो वही रे। तू सरऊ एक नंबर के मंगता है, मंगता। हाँ, पूरे मोहल्ले में मंगता ही रहत हर केहू खियाँ। हाँ, हमरे खियाँ सब जब देखा तब पहुँचा रहत, भाजी ले, तरकारी ले, दाल ले, नून ले, तेल ले। एक काम कर, खेत बारी लिख दे, और यहीं पड़ा रहो, यहीं खा। चला जाए, नहीं कुकर के जई लाठी पड़ी, उससे ज्यादा तोका पड़ी। अरे भौजी, कुछ बनाए हो तो दे दे। अरे का भैया, तू बात करत है? देखत है, कुकर उकर सब फोड़ फाड़ डाले हैं, कुछ बा हुआ नहीं, बने नहीं बा कुछ। कौनो बात नहीं, जात है कहीं और मांग ले, और का। तो सारे चलिए, ऐसे ही बात नहीं, गाँव में और केहू कियाँ मिलबे नहीं करता है। हमरे कियाँ जब हम रही थी ना, औरों न मिली। हाँ, आवत है भौजी, भौजी कह के लबरियात है। ए सुन, जा फटाफट बनाओ, हाँ, भूख ही लाग बा। अरे तो कुकर तो फोड़ कुछ डाला, अब के हम बनाई? हाँ, एका रख यहीं। हाँ, आवत बा कबाड़ी वाला, ओका दे देबे। हाँ, फ्री में ले जाए चले, रख, रख, जाए ना पावे। साला जीव बियाई गवा बाटे, बारिश, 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 अब धान पकई वाला बाटे। हाँ, एक पैसा जेबा में नहीं बा, इहू में नवरात्रि चलत बा, फिर दीपावली आई जाई, फिर खिचड़ी आई जाई, फिर होली आई जाई। कहत ही। का बा? चावल बन गवा बाटे है, चटनी पीस देई, खाई लेबा? फिर वही तो रोज रोज के ड्रामा, हाँ? चावल बना है, चटनी पीस देई, हाँ? रोज रोज चटनी पीसी बनवारी, हाँ? रोज रोज बनवारी चटनी ना खाई, समझे कि नाई? अरे चावल के साथे रोटी बनाई दे, सब्जी बनाई दे, हाँ? हाँ तो केथम बनाई, कुकर तो फोड़ डाले है। हाँ तो सब्जिया कुकुरवे में बनौबे का, हाँ? कराही ना आवे का? गैस खत्म होइ गई बा। गैस खत्म हो गई? इतनी जल्दी कैसे? हाँ खत्म होइ गई तो का करी? करे, खनवा बनावत है गैसिया से कि खोल देते ऐसे छू छू के उड़ जात है। एक काम कर, चूल्हा बना ले। चूल्हा फूट गवा बा। एक काम कर, तीन चार ठो ईंटा रख ले, वहीं बना ले। एक नंबर के कामचोर होई गई है। अभी का, अबहीं तो कहे ना चूल्हा नहीं बा। अरे दखिनहिया खियाँ से मांग के लइ आए हैं। अरे केहू खियाँ चूल्हा मांगब अच्छी बात नहीं है, हाँ? तीन ठो चार ठो ईंटा नहीं जोड़ लेके, हाँ? इतनी जगह चोर हो गई है। बनावे देबक नहीं। हेलो, हाँ अम्मी, का करत हई ही? कुछो नहीं, चूल्हा जलावत हई ही। काहे बिना? रोटी बनावे बिना। गैस खत्म होई गवा बा और काहे बिना। चला ठीक बाटे, अम्मी बनाए दे दी रोटिया, नहीं तो कपार गरम होई जाई अबहीं। हाँ भाभी, का करत हई ही? कुछो नहीं, रोटी बनावे जात हई ही और का करी। आज गैस खत्म होई गवा बाटे हमार, त हम सोचा कि चूल्हा जलाई लेई, बनाई लेई, रोटी खवासा भवा है नहीं। हाँ दीदी, हाँ कुछो नहीं, का करत हई का, रोटी बनावे जात हई, अब का करी, तोरे जैसे तो है नहीं हमरे की गैस भराई के दे दे। हाँ, हमरे तो बस गैस खत्म भवा त चाहे चूल्हा जलाओ चाहे जौन, लेकिन रोटी दा उनका। ऐसा है, खाना चाहे बने ना बने, हाँ, तनी गैस का खतम होइ गया, पूरा रिश्तेदारी, हाँ, फोन कइ कइ बताई देत बाटे। हाँ, उनका फोनवा कइ के बताई देबे तो का गैसिया भराई जाई? अरे चूल्हा फोड़ देत है, हाँ, फेंक दिया है, कैसे बनी? बने चाहे जब बने, हाँ, ऊपर पर जाए। हाँ, तनी से एक दिन बनावे का बा, चारों कहते फोन कइ के बतावत बाटे, ऐसे होइ गया, वैसे होइ गया, हाँ। अरे केहू बा हो घरे, माई बहनी लोग, जल्दी आवा, जल्दी आवा, ऑफर सीमित समय तक, तोहरे लोग खातिर बहुत बड़ा सुनहरा अवसर ले आई है। का हुआ है भैया? बहनी, हम एक ठे गेम खेलावत है। कैसन गेम? गेम ई है, गेम ऐसे है कि जे जीत जाए, ई नोट के गड्डी ओकर है। मामा कौन है, पहले ई बतावा। इहे समोसा एक सांसे में खाए के पड़ी, ओकरे बाद तोहार। अगर ना खाए पाओ तो फिर 200 रुपया देके पड़ी हमका। हाँ, एक बार में खाए के बा। अरे भैया, तू एक समोसा काहे हाथ है? पाँच ठी नहीं, 15 ठी ले आवा, हम सब खाए जाबे। ला फिर खा फटाफट। वाह, मेहरारुआ इतनी लालची होत हैं, कुछ पूछा ना, हाँ? चाहे जौन इनके साथे कइ द्या। साला पहिले भीख मांगत रहे, हाँ? भीख केउ देत नाहीं रहन, हाँ? मार लिहा जुआड़ एकदम की, और का? अरे, ई मोटकी कहाँ सोवत बा? अरे, अरे, तई जमीन का चाटत है, हाँ? तोका कह रहे खाना बनावे के? खाना? हम तो कैसे जमीनिया पे पड़ गए? हम का जानी, जंगल चोर नंबर 1 है, करत का है तई, हाँ? अरे राम रे, एक ठे भिखारी आए रहा जाना, वो एक ठे गेम खिलावत रहा है, पैसा गड्डी लिहे रहा, कहा एक समोसा खा और पूरा पैसा गड्डी तोहार, तो हम वही समोसा खाए, ओकरे बाद बेहोश हो गए हम। आ तई सोचे कि बस खाना बनवाइन के ना पड़ी, खाई ले बस, पैसा मिल जाए, हाँ, बिना कुछ करन धरे, ये तो हमेशा चाहत है, हाँ। अरे हे, अरे देख का भवा बाटे। का होई गा, ई का होई गा? अरे मोटको नाहीं देख, समोसा के लालच में घर लुटवाई दिहो, हाँ, लुट गया घर ना। तो मन करत बा उठाई बांस, जैसे कुकर के पीटा हथौड़ा हो, वैसे तोहू के पीट दे। तनी देखी त हमहू। अरे मोरी माई रे, सब कुछ लुटि गवा। तोहरे जेबवा में से पैसा चोराई चोराई रखे रहे हैं, हाँ? 4-5 हजार रुपया। हम सोचा करवा चौथ आवत बा, दशहरा के मेला आवत बा, दीपावली आवत बाटे, सब त्योहार करबे, मेला वाला देखे जाबे, हाँ? साड़ी वाड़ी खरीदबे, लेकिन सब दहिनाती भगवती गड़ा उठाई लई गवा हमार। और चोरी कैले, और चोरी कैले, चोरे घर में चोरी होई गई। ज्यादा दूर न गवा होई दहिनाती भगवती गड़ा, जात हई हम देखी थी, ओकर हाथ गोड़ हम तोड़ देबे अगर मिल जाई त। जा, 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 तहीं लुटवा है, तहीं पकड़ के ले आओ, हम तो ना जाओ, हम तो चीन्हत नहीं है, ना देखे। भैया, अरे जय राम जी की। देखत हा कैसे आजकल गाँव में चोराही होत बा। भैया हो, ई सच्ची घटना पे आधारित कहानी आए। वीडियो अच्छा लगा है तो शेयर करें, लाइक करें, फॉलो करें, कमेंट करें। हाँ, और सावधान रहें, सतर्क रहें। गाँव में अनजान आदमी दिखाए तो ओका पकड़े, मारे, पीटे ना, खाली पुलिस के हवाले कर दें। हाँ भैया, कानून हाथ में मत लेव। हाँ, क्योंकि अच्छो मनई होए भैया, कमाए धमाए के लिए चला होए रोजगार के खातिर, हाँ, फेरी वाला होए, कैंची छुरी टेवे वाला होए भैया, हाँ, यहाँ से जे चोर होए वही के पकड़ो, सबके नाही। हाँ, जेका अगर शक होए तो ओका पकड़ो, ओके आधार कार्ड लेव, चेक करो, पुलिस बुलाओ, बस भैया, खुद ना पीटो। हाँ, अब भैया, पिछले महीना हमहू जात रहे ससुरारी भैया, साइकिल पंचर हो गया, देर से पहुँचा है। हाँ, का करबा, चोर समझ के पीट दे रहन, बाद में कहन मेहमान, मेहमान तू है। हाँ,